सखी मानत ना हमरो कहनवा बाय, बिगड़ल सजनवा बाय ना। ओ सखी मानत ना हमरो कहनवा बाय, बिगड़ल सजनवा बाय ना। हो रोज दारू पी के आवे, हमका मारे गरियावे। हो रोज दारू पी के आवे, हमका मारे गरियावे। कि एनके पहिले से बिगड़ल रहनवा बाय, बिगड़ल मोर सजनवा बाय ना। कि एनके पहिले से बिगड़ल रहनवा बाय, बिगड़ल मोर सजनवा बाय ना। साड़ी वाला आया, साड़ी वाला, साड़ी ले लो, हरी हरी चटाकेदार साड़ी ले लो, बढ़िया बढ़िया साड़ी ले लो, सूरत की मशहूर साड़ी आई है आपके गांव में। आओ भौजी, आओ दीदी, आओ बहिनी, एक से एक वैरायटी की साड़ियाँ हमारे पास हैं, ले जाओ सस्ते दामों में, अच्छे दामों में। हाँ बहिनी, साड़ी वाला जैसे कहूँ बोला है कि हमार कनवा तो नाई बाजत रहा। कौनी ओर देखात तो नाई ना, कहाँ चला गए। ओ लैला भौजी साड़ी लहकौआ, एकदम पहिरबू लखे सारा गौआ। लैला दीदी साड़ी झलकौआ, लैला बहिनी साड़ी झलकौआ। हे बहिनी, जैसे लागत बा कहूँ फेरी वाला आए बा साड़ी बेचे। हे बहिनी, हमार बहुत मना कहत बा हरियर साड़ी पहिरे का। नाय हरियर साड़ी लाए बा दहिजरा के पुतवा कि नाय लाए बा? पैसा कौड़ी तो बहिनी नाय लगे बा। मुला कौनो बात नाय ना, कौनो न कौनो इंतजाम तो होइन जाए। न होए तो बड़की जिज्जी से मांग लेबे, न होए तो ललका जिज्जी से मांग लेबे। केहू नाय केहू के तो होबे करे 200-400 रुपया। अब बहिनी, अब की सावन में तुम हरियर साड़ी पहिर के रहब। बहिनी, देखत है जेकरे खाऊ के ठिकान नाय ना, ओनहु बहिनी सावन में हरियर चूड़ी बाँह भरि भरि, हरियर हरियर कंगन, हरियर बहिनी टुकुली, हरियर नखून पालिश, बहिनी कुल हरियर सेट पहिरे घूमती हैं। आ हरियर साड़ी बहिनी, जेकरे महीना महीना देही पर छिट्टा नाय परत पानी के, वनहु बहिनी सावन मनावती हैं। बताओ बहिनी, हमरे सब कैसे कम है? अब्बा बहिनी पहिरी ओढ़ ली तो नंबर 1 का हीरोइन, हीरोइन लागी हमरे सब हीरोइन। बहिनी, हम तो सुने हई कि हरियर हरियर कुल पहिर के शंकर जी का बहिनी जल वल चढ़ावे जाए तो बहुत बढ़िया फल मिलत है, बहुत शुभ होत है बहिनी। कि तो बहिनी हम कुल हरियरे सेट खरीदब, सेट। हाँ बहिनी, लिपस्टिक हरियर के खरीद लेब, एक ठी नखून पालिश बहिनी, और चलत हई साड़ी तो खरीदबे करब। अब बहिनी चूड़ी उड़ी तो पहिले से खरीद के धइले हई। हाँ, बिंदी खरीदे हई बहिनी, एक ठी बहिनी जूरा और नाय तो बक्कल हरियर कलर के। हाँ बहिनी, वो बहिनी नाय खरीद पाए हई। जाई बहिनी देखी ललका जिज्जी काव करती, बड़की जिज्जी काव करती है। हाँ, के जान उनहु बहिनी साड़ी वाड़ी खरीदवैया हुए। ये दुआर में तो केहू पटबे नाय कीन। लागत बा आज हमारे को साड़ी न बिकाए का। बताओ भैया, दुआरे दुआरे लेके घूमत हई, यही बस काला में है, अबहीं तक बोहनी नाय भय बा। आवा बहिनी, आवा दीदी, आवा भौजी, देखा सूरत से माल आवा है, सूरत से। एकदम नई नई डिजाइन है भौजी, एकदम नई नई। वही है डिजाइन के साड़ी तोरे गाँव में के पहिरे ना होए। ले लिया भौजी, रस्ते का माल सस्ते मा। ओ बिंदिया लैला, चूड़ी लैला, कजरा हाई फाई, सड़िया हरियर की के लाई, सड़िया हरियर की के लाई। लैला, लैला, सब कलर का साड़ी, नई नई डिजाइन के, नई नई वैरायटी के, नए नए कपड़ा के। साड़ी वाले भैया, ई सड़िया के दमवा केतना केतना लगाए हैं? अरे भौजी, पहिले पसंद तो कइले, तब वही लागे दाम बताई। सड़िया तो बहुत बढ़िया बढ़िया ला है भैया, भाव लगावत है। ये जिज्जी, बहुत बढ़िया बढ़िया सड़िया देखात बा। हाँ बहिनी, सवनवा में पहिरे लायक तो बा हरियर हरियर। अरे जिज्जी, बढ़िया हरियर कचूर साड़ी बा, मन पसंद जिज्जी, हमका तो एक्के नजर में पसंद आई गई। सही कहत है रे दखिनाही, अब कॉटन वाली साड़ी है, और देख बढ़िया बनारसी मकई साड़ी है, हरियर हरियर गोटा लाग बा, देखा मौज वाली साड़ी है। अरे बहिनी, जिम्मी चू वाली साड़ी बाय। ये जिज्जी, मारवाड़ी साड़ी बाय। कुल मेर का सड़िया बाटे। कहो भैया, का भाव लगाया सड़िया? अरे भौजी, पहिले तोहरे सबका सड़िया तो पसंद आवे, पसंद कैला फिर भाव ताव तो अब्बे लगाइन देबे। ले ले भौजी, ले ला, बहुत बम्पर ऑफर चलत बा। एक साड़ी लेबू तो एक साड़ी फ्री मिले। अरे हो जिज्जी, देखत हियो, एक साड़ी खरीद जाए तो एक साड़ी फ्री मिले। कहो भैया, फुरै कहत है, एक साड़ी खरीदब तो एक ठी फ्री देबा? हाँ, हाँ भौजी, सही सुनत हऊ। सावन में ऑफर चलत बा, ऑफर। एक साड़ी जे ले, ओका एक साड़ी फ्री मिलत बा। अरे हे जिज्जी, ई तो बहुत तगड़ा ऑफर आए बा। अरे हाँ रे ललकी, हमहू सोचत हई बढ़िया देख देख चार छह साड़ी खरीद लिया जाए। चुप रहते जिज्जी, अब फूटी कौड़ी हइये नाई ना लगे। हाँ, का चार छह साड़ी खरीदब? ए दखिनाही, काहे के ताकत है खड़ी होई के? बिच्छ पे आइले बढ़िया नीक नीक साड़ी छाँटि ले। हाँ ए दखिनाही, चार ठो खरीद ले और चार ठो फ्री मिल जाए। जिज्जी, कुल मिलाए के तब तो दखिनाही के लगे होइ जाए आठ साड़ी। तो ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तोहरा सब ना चार चार साड़ी खरीद ले जातू? आए नाही बहिनी, फुटही कौड़ी हइये नाही ना, कहाँ से खरीदी? एक ठी मिल जाए उहे बहुत बा हमका। अरे भौजी लोग, का विचार करती हो? खरीद ला साड़ी, खरीद ला, इतना सस्ता दाम में केउ दिए हुए ना। एक दाँव पहिरबू ना तो 10 दाँव मनई ताके। ए साड़ी वाले भैया, एक दाँव रेटवा बताइ देता तो वही हिसाब से हम सब छाँट बिछ ले आइत। अरे भौजी, रेट के चिंता ना करा तोहरे सबही। ई जितनी साड़ी है ना, कुल एक्के दाम का है, एक्के भाव का है। छाँट ले जौन लिए के हो तोहरे सबका। अरे बड़की जिज्जी, तो एकदम चानी होइ गया अपने सबका चानी। जितनी सड़िया बा कुल एक्के भाव बा। ए जौन लिए दखिनाही। और का ललका जिज्जी? अरे बहिनी, तब तो बम्पर ऑफर बाय। चल चल चल, कुल मिला मिल के छाँट लेवा जाए नीक नीक। चलो बड़की जिज्जी। अरे बहिनी, अब की हम सोचे रहन, एक साड़ी हरियर लियाबे और एक साड़ी पियर लियाबे। हो पिया, हरियर साड़ी के प्रचार बाय, पहिरे के विचार बाय ना। हो पिया, हरियर साड़ी के प्रचार बाय, पहिरे के विचार बाय ना। ए भैया, मेहररुआ सड़िया देख के बड़ी खुश लागत हैं। लागत बा आज हमार कुल सड़िया इन्हने खरीद लेइहैं। अगर ऐसन होइ जाए भैया ना, तब जान ला हमार लॉटरी लाग जाए, लॉटरी। इतनी बढ़िया बढ़िया मस्त मस्त साड़ी बा भौजाई लोग, खरीद ले जा, खरीद ले जा। हाँ, सावन आइ ग बाटे और पंचमी ताई एक ठो खरीद ला, एक ठी रक्षाबंधन ताई खरीद ला। हाँ, पहिर के झलुआ उलुआ झुलबू, बहुत नीक लागे हरियर हरियर। हाँ हो भैया, फुरै कहत हया, नाग पंचमी के दिने और रक्षाबंधन के दिने हरियर साड़ी पहिरहिन का चाही। अरे खरीद ले, अपने भैया का राखी बांधे जाबू है पहिर के। चला फिर जिज्जी, छाँट बीन ले बढ़िया बढ़िया। अब भैया अपने अपने पसंद के हमरे सब साड़ी बीछ लेत गए। अब रेटवा बतउबा? अरे भौजी, चिंता ना करा, ज्यादा महंग ना है ना, बस एक साड़ी के 3000 रुपया बा। अरे हमारी मैया हो, यह फकना साड़ी के 3000 दाम? ए भौजी, फकना साड़ी ना है ना, बहुत बढ़िया सूत के साड़ी है, बहुत बढ़िया, एकदम जैसे मलाई मलाई वाली साड़ी हुए सब। का तो देही पे डाल लेबू ना भौजी, तो जान ला मालूम ना चले कि साड़ी पहिरे हऊ, इतने अच्छा कपड़ा का साड़ी हुए हऊ। अरे आस पड़ोस वाले तकते रहिहैं तूका, जइहैं तोहरे सबका देख देख, कितनी बढ़िया साड़ी कहाँ से खरीद ली है सब। भैया, तब रहा दो ई साड़ी हमरे सबका दिए का। हाँ, जो हमरे गाँव कुल मेहररुए भैया सबका देख देख जल जइहैं, तो हम केका देख के पहिर के देखाउब? ए भौजी, हमरे कहे के मतलब इतना बढ़िया साड़ी लागे तोहरे सबके ऊपर ही कि जे देखे ना उ देखते रह जाए। अच्छा, ई मतलब हुआ। बोला ये भैया, ई तहार सड़िया तो 3000 में बहुत महंगी बा, 3000 में तो हम 10 ठो खरीद ले आई। अरे भौजी, जौन तू 10 ठो खरीदतू ना, उ 200-200 के साड़ी हुए, ओका दुइयो महीना ना पहिर पउबू। का भैया, का बात करत है? हमरे सब खरीदी तो 6-6 महीना, साल साल ले चलत है साड़ी की। अरे भौजी, पता ना कैसे तू सब खरीदत हू, कैसे पहिरत हू। बोला, ई हमार 200 के साड़ी न हुए। ए भौजी, लावा जल्दी जल्दी पैसा वैसा द्या, और सुबेरे से देखा तोहरे दुआरे ठाड़ हई, और जान ला 4 बजे वाला है। भैया हो सुना, हम जौन है ये के तुमका 400 रुपया दियब, 400 से 1 रुपया ज्यादा ना दे पाउब। अरे भौजी, तंची जल्दी कइ द्या, पैसा दइ द्या, हम जाई दूसरे दुआरे। वहीं कुल सड़िया बेचे के बा तब्बे घरे जाब। ए, इतना झूठवा बोलत है भैया, आ तीन तीन साड़ी हमरे सब खरीदे है, कहा थे अब बोहनी ना है। अरे भौजी, तो पैसा देबू तब तो बिके हमार सड़िया। अरे दुकानदार, ई कौन बात हुए? जौन है जितना मांग लेबा उतने अपने मुंह के बोला लेबा। हम सब बाजारी चली जाए तो हमहू मोल भाव कइ के मनई छोड़ दिया थे। अरे भौजी, ई साड़ी दाम कम करे वाली ना हुए, एक्के भाव का सब साड़ी है। ई नया नया फैक्ट्री से बन के आवा है, हम तुरंत माल उठाए नहीं है। ज्यादा किचकिच उचकिच हम ना करी भौजी। इतनी बढ़िया साड़ी ना तो कहूँ भी है डारा, कौनो बाजारी में जाए के मुला पउबू ना। ए, चुपाई मारे रहता भैया, 72 जने दिना बेई दौरा करत है। हाँ, साड़ी ले ले महन नौया का सैया का। सुना भैया, जितना हम कहे उतना दिया, वैसे फाजिल एक नया ना दिया भाई। और का भैया, अब पैसा कम मेहनत से मिलत है। अरे भौजी, पैसा मेहनत से तो मिलबे करत है। अरे सुबेरे से लारी ले हम घूमत हई गाँव गाँव, जौन है टोला टोला, घामे में, बतासे में, मेड़े में, ठेले पे। अरे तो भैया, मेहनत करत है तो का हम इन सबसे लूट लेबा कुल? तीन का तीन, तीन छह, तीन त्रिक का नौ, 900 रुपया दिया भैया कुल तीनों साड़ी के। हाँ भैया, चुपाई मार के अपन पैसा कौड़ी ले ला, जा कहूँ और बेचा, धंधा पानी करा। हाँ, हमें सब चलिए अपन टहल देखी। अरे नाही भौजी, इतना कम रेट थोड़ा लगाया जाता है, इतना कम रेट में दिया तब तो हमका रोडे बैठ के भिखिया मांगे पड़ जाए। इतना तोहरे सब कहत हो तो 9000 रुपया होत बाटे, और वहाँ से 150 रुपया कम कइ द्या, लेकिन ऐसे ज्यादा कम ना होए भौजी। अरे जीजी को हो, 9000 का साड़ी बतावत है, 9000 का साड़ी जो अपने सब दुकानी खरीदा जाए तो 10 साल तो पहिरबे करत जाब अपने सब। हाँ बहिनी, पहिरबे करब 9 साल 8 साल, और ओकरे बाद तब नौ पुरानी होए। अच्छा ठीक है भौजी, जब तोहरा सबका दुकानिया खरीदे के बा, जा दुकानिया खरीद ला। लावा भैया, तो हमार साड़ी धर दे, जा हम साथ जाए दूसरे दुआरी। काहे लौटाई दे भैया, हमरे मन पसंद के साड़ी मिली बा पहली बार, तो चली तुका दे देई। ज्यादा भाव ना मारा भैया, है ना, 300-300 रुपया ले ले, जा साड़ी दे के। ये जीजी, बहुत दिन बाद मन पसंद का साड़ी मिली बा, तो एका जाए ना देवा जीजी, जानू कि नाय? तो जीजी, जल्दी मन पसंद साड़ी मिले तो नाय। सुना साड़ी वाले भैया, 900 रुपया ले ले, और ऐसे 1 रुपया हम ज्यादा दिए ना बताई देत है। ए भौजी लोगन, ऐसा ना करा, हमहू पेट लइके दौड़त हई, हमहू मेहरारू लड़कियां हैं, उन्हें ताई दिन भर बहा हई हम, इतना मेहनत करत हई, हमरे पेट पे लात ना मारा। लेकिन यहू महंगाई कैसन का बा? भैया, तो महंगाई तो देखती नहीं, मुला इतना ना महंगाई होई बा कि एक एक साड़ी 3-3 हजार का बिकाए। का करी, हम तो जौने झमेला में फंसी गए। मेहरारू पहली बार पाला परा बा, तनी कंजूसही। जा भौजी, पैसवा देबू तब। अरे भैया, ऐसे कैसे पैसवा दे देई तुमका? कहे रहा कि एक साड़ी लेबू तो एक साड़ी फ्री मिले। लावा दा फ्री वाली सड़िया, कहाँ बा? अरे दैया रे दैया, अरे बप्पा रे बप्पा, गजब लुटनी मेहरारू ये तो मिल गई। 3-3 हजार का साड़ी लै लिही और ऊपर से एक ठी और मांगती हैं। ये बतावा भौजी, एक तो इतने सस्ते दाम में तोरे सबका हम साड़ी दे दिया था, आधो पैसा हमका जान ला घरे से पूंजी लगावे के पड़ता बाटे, 1 रुपया हमका मिलता नाहीं ना हमा से, घाटा इतना नुकसान सहत हई, और ऊपर से एक साड़ी और तोरे सबका चाही। अब भैया, तुहीं तो कहे रहे एक साड़ी लेबू तो एक साड़ी फ्री बा। अरे भौजी, जब सस्ते दाम वाली साड़ी खरीदतू तो वहाँ पर एक साड़ी फ्री मिलत, और तोरे सब तो महंगी वाली साड़ी खरीदे हो तो वहाँ पर थोड़ी ना फ्री मिले एक ठू। अच्छा लावा भौजी, न तहार न हमार, एक एक साड़ी के 1000 का पड़ती बा, और 3000 रुपया तो हम चली अपने घर का। ए भैया, कैसे रुपया मांगत है? हमरे सबके लगे तो रुपया नाहीं है। अरे दादा रे दादा, अरे बपई रे बपई। ओहो भौजी, जब रुपया ना रहा तब का करे सड़िया खरीदे लागू हो दोनों तीनों जनी? कतौ एक एक जनी दो दो ठे सड़िया लै ली, ऊपर से कहा था रुपया नाहीं ना। ओहो भैया, हमरे सब तो पहले बताइ दिए कि रुपया नाहीं हमरे लगे। देखियो चटकीला दुलहिन, भतार काटी के लगे अक्का नया नाहीं ना, और साड़ी ले ठाड़ी है। अरे बूढ़ा, तो बड़की जिज्जी तो बहुत चंठी है। सुना भैया, अगर तार मन हुए तो दुई साड़ी के 600 रुपया दियबे, बस। नहीं, नहीं बहन जी, 600 रुपया में तो कौनो कीमत पे ना पड़ी। काम करा, तोरे सब साड़ी देत है, तोरे सबके बस के नाहीं साड़ी लेका। रुपया है ये ना, चली आई साड़ी खरीदे। मारी हमार कब से समय बर्बाद कर दी। तोरे दुआरे गए चार ठो साड़ी बिकी नहीं होत हमार। अरे का कही बहिनी, ए तीनों, तीन का तीनों मिली कुल एकदम बौराए गई बहिनी, बौराए। मोटकी गदहिया तो सबले ज्यादा बौरानी बाय। आवा बहिनी, जैसे अपने सबका लड़के देश परदेश बहा हैं रुपया की ताई, और वैसे इहो बेचारा अपन मेहरारू लड़का के ताई घूमत बा घामे बतासे लै लै ठेला। अरे पेटे पर लात मारे खड़ी हैं तीनों जनी। हत्तर दांव भतार काटिन त टोके है कि जब पैसा रुपया ना रहा करे तो केहू के अपने दुआरे उतारा ना करा। मुरा केहू भी कुछ भी बेचे आई जाए, मजाल बा हमरे दुआरे बिना उतरे चला जाए। अबे और का बूढ़ा, इहो बेचारा अपन धंधा बिजनेस करे आए बाटे, गाँव गाँव घूमत बाटे घामे बतासे में। अरे अन्य भतार काटिन करेजा नाय न बहिनी, करेजा नाय न, केहू के दर्द पीरा नाय समझती है नने। लूटा लूट मचाए है, बतावा बेचारे का सीधा साधा मनई पाई गई। अच्छा ये भौजी, अब लावा हमका रुपया दे दे जवन तोहरे सबके हुए, हम जाई। ये से जान ला तोहरे घरे हमार बीत गए पूरा दिन। अजा भैया, हमका भौजी कहे तो तू हमारे देवर लागा। कई बार तोहका बताई हो बतिया भुलाई जात है, हमरे सबके लगे पैसा नाई ना। और तो भैया जो हमरे सबके लगे अक्का नया है ये नाई ना, तो कौन पैसा दी तोहका? और तो भैया भुलाई गया का? आ तुहीं तो चिल्ला चिल्ला कहत रहे, पैसा न हुए तो उधार लेला, बाढ़ी लेला, जब हुए तो आया ले जाए, अभी हमरे सबके पैसा थोड़ी को बा। तो तू इतना चिल्लात रहे, कहत रहे, तो हमें सब सोचन चला खरीद लेवा जाए, इतना बेचारा कहत बा तो। अपने कहत रहे कि पैसा चिंता न करत जा, जितना मन कहे उतना खरीद ला, ले ला साड़ी। तो भैया अपना कहा था, जितना मन कहे उतना खरीद ला, पैसा अपन बाद में देत जाए। अरे तो हम एक जनी कहे रहने, एक साड़ी ले गई, थोड़ो कहे रहने, पूरा गाँव भर आए के हमार साड़ी लूट ला, उधार कर दिया। इतना उधार बारी थोड़ो चलत है, इतना उधार करे लागत तो हमार खर्चा पानी कैसे चले, साग भाजी कैसे चले? और मेहरारू हमार इतनी खतरनाक बा, हम पैसा लेके ना जाब तो हमका घर ही में हलाई दिए, तब हम का करब, कहाँ जाब? भले खदेर उठा, हाँ नहीं तो हमरे सबके काल जाए। ए दुकान साड़ी वाले भैया, एक काम करा, तू अपन साड़ी और ठेला लेके जा यहाँ से। हाँ जा, कौनो दूसरे गाँव में बेच बिकिन लिया। जब महीना ना 2 महीना में पैसा हमरे सबके जुहाई जाए, तब आया अपन ले जाया। अरे घुघुट्टा, हम न तुल्लो भतार काटियो, जब तोहरे सबके फुटही कौड़ी नाय रही, त कौन सा जरूरतिया रहा साड़ी लहंगा खरीदे के तोहरे सबका? खरीदित ना बूढ़ा, त का पहिर के हमें सब रखिया बान्हे जाइत नैहरवा? और का अम्मा, देखत ही सावन चलत बाटे, और सावन में सबे मेहरारू बिटिया देखत ही हरियर हरियर साड़ी पहिर के अपन आवत जात ही सकता, हमरे सब का पहिरित, ना खरीदित त। अबे और का अम्मा, हमरे सब सोचे भैया आ गए हैं साड़ी वाले, तो हमें सब घर ही खरीद लेई, का करे अम्मा के परेशान करे जाई। अच्छा, इतना तुम तो सब जनी हमरे बारे में सोचते तो काहे हम झंखबे करी थे आज दिन, भतार काटियो। जा भैया जा, अपन ठेला वाला लेके जा, बाद में आया तो पैसा ले जाया। अरे हे भौजी हे, ऐसा जिन करत जा भौजाई लोग, हमार परिवार खाए बिना मर जाए। हमार मेहरारू हमका घर में ना घुसाई दे भौजी, मार के भगाई दे। अरे भैया, तोहार मेहरारू मार के भगाई दे तो चला आए हमरे सबके किया, अपने ही कोयर भूसा किया और खाए पिए तो मिल जाए। ऐसा रहे चाहे ना भतार काटिन के, मजाल बा कि दुआरे से के निर्फल चला जाए बिना रोकाई हमरे। तीनों माई यही खातिर है। हे भैया सुना, हेला उन्हें तो बाजा, हेला अपन पैसा ला भैया, जाए अपने घरे दुआरे। अरे लावा अम्मा लावा। अरे अम्मा तू तो बहुत नीक हो, बतावा, दूसरे के पतोहन की ताई साड़ी खरीद देती हो। पता ना कौन सास इनके सब कहे हुए। पतोहे साड़ी खरीद ली, सास दिखाई ना परी। अरे उछिन्न गाड़ू, हम ही होई उनके सबके सास। अच्छा अम्मा लावा लावा। आ सुन ले जब भतार काटी, आज के बाद तोहरे सबके लगे पैसा कौड़ी ना रहे ना, तो केहू के अपने दुआरे उतारी ना बताई दिया खाई।